नदिया किनारे हवा डोले, बागों में कोयल बोले, हमार पिया हमसे न बोले। ए सोहर गाना। कहो छोटका। का दीदी? तोहरे हियाँ से खिचड़ी उचड़ी ना आए का? मान ल हमरे हियाँ सब परदेस रहत ह, ना अउतई, लेकिन तोहरे हियाँ से काहे ना आई? आए, हमरे हियाँ से अउतई हो, हमार भाई लइके आवत होई खिचड़ी, कहेन मम्मी आज देबई। और कैसन तू जौन है सासु वाला पद निभावे लागत हुई है, बात हमें नीक नाई लागत। नीक का नाई लगतई? हाँ। तोहार लड़कियन वा हमार लड़कियन चिक्की खात रहन त ललाई की गन उही लार चुआवत की खड़ा हन। अब केतनउ नाई दे, इहो चला दई दे, दई दे, दई दे। हाँ, त तू ना देबू तब के दे, बड़की अम्मी हो, दे नाई सकतू? हाँ, केथा बिदा दई दे, तू अपन चीज कउनो दे तू का? बस ये सीखे रहू। तोहरे नैहरे वाले के त हमेशा ही सोलगा रहत ह, जरा रहत, तू चुन्नी छाए रहत ह। पहिले तू अपने नैहरे वाले के देखला समझू। हाँ। हियाँ देखे सबके घरे परदेस रहत हिन, त वो बिटिया घरे खिचड़ी भेजत हिन गाँव। तोरे सब हियाँ त एकदम जर गया है, कुल सुलुग गया है, राख होई गया है। चला, हमरे ओरी रीत रिवाज ना दे वाला। हाँ। तोहरे हियाँ हर साल आ जात रहा, यह साल काहे ना आई? अगली साल आई रही, कुल चुक्की चुक्की एतनी एतनी देहे रही। सही कहत ये, तोरे सखी रीति रिवाज खाली चापई के है, बस दूसरे घरे से आवे चापई बस। अरे तोर माई त खाली तोका भरे के देत है, हमार बिटिये खाई। गलती से देवरानी जेठानी के लड़के लुड़की ना खाई पावे। तोहार ये कहा जिंदगी सिराई गई है, तू कहत रहबू, चाहे जितना चाप लेबू ना, तोहार हंडा ना भरे, और ना तू कहो मन नैहरे बखान करबू। अरे आग लागई जाए। हाँ, आग लागई जाए। तोर भाई बाप त कहाँ चला गन, तोका पूछता ही ना हन कि लिया खिचड़ी उचड़ी पहुँचाई जाई। तोरे ऐसे ही रक्षाबंधन पे केहू न पूछे, तब वो ले लुगरी चल बुजरी वाला हाल रहे। जैसे तोरे नैहर वाला कबो ना पूछते हैं, परदेस चला गए, 6-6 साल होई गयो बाबा, बोलउबे नाई करते न कबो। अरे आग लागे, जरी सो लगी जाए तोर, हम तो चले। हमरा भाई बाप ना भेजी, ना भेजी, नोट भेजी, चलते ही बाजार से खरीद के लियो, लड़कन खिया। उ तो देखावटी करत हू, तोहर भाई बाप नोट भेजी, समझू, कुछ देते न लेते नहीं। उ देखावा सास के अपने, हुआँ रंगरेलिया मनावत या ढेर के। आऊ बड़ी। केहू देखात नाई बा। अरे दीदी, अरे अइहीं कि नाई आज? अरे हमार भैया आई गन का? हाँ, ले, बैठा, बैठा, बैठा। उतारा बरिया सरिया। हम जानत रहे हमार भैया यहीं जरूर। खिचड़ी, खिचड़ी। अरे भैया, ई तोर पैंटवा कहाँ चला गवा? ये भगवान, भाई मार के तोहार भाई आई गन का? हाँ, आई गन। नमस्ते। नमस्ते। खिचड़ी लेके आई है? हाँ, सुबेरे निकला रहे। हाँ। और? ए, पानी दाना लियावा छोटका। हाँ। भैया बैठा रहा। हाँ, बैठा। काजू से कसम हारे रहा झूला, गिरे न पड़े। जा पानी दाना लियावा। हाँ, हाँ, जा। कैसे बिसर गए? और भैया ठीक है ना? हाँ, ठीक है। चला तू आई जात, हमें अपने भाई की याद नाई आवत। हाँ। हम कही तो हूँ तो हमार भाई जैसन है। बिदैया दे देव करा जाती। देब, देब, बिदैया देब ना। तब ठीक। रह जे 1 मिनट। पानी लियाओ, देख हमरे अलमरिया में पेड़ा धरा, पेड़ा लेके आए। हेया तोहार जीजा आई गयन। हाँ, आवत ना। आवा हो, आवा। का? तू सबे बैठ के आपस में बतिया, हम जाई तनी पानी ले आई। जा ले आवा। हाँ। और जीजा नमस्ते। और आवे में कोनो दिक्कत ना आई भाई? नहीं, दिक्कत का होए, कुल एकदम बढ़िया। हला पानी पिए। ला पानी पिए। हाँ, पानी पिए भैया। खा, खा मिठाई खा। खात है, तू तो ललचत है, ला तू ही खाता ना। हे, ये मुनक्कवा हम सोचत है पनिया ले ली। आए कि का? पनिया आने थम गए रहे। कब्बे का तौतई ना रहो। अरे मिठाइया हेरत रहे, पाए ना, कहाँ चोराए रहे रे? आए दीदी, पागल भैया हो का, ऐसे अलमरिया सोझे रखा रहा। अच्छा, अपने भाई बिना खूब मिठाई चोराए चोराए धरे रहा तू। हम तो कब्बे से गुड़ फोरत ही, फुटता ही नहीं ने। हाँ, तू तो हमेशा चाहत हू हम अपने भाई के गुड़ देई और जो ना तिल्ली देई, चबाई करे तो जानत रहे का तोर भाई आज खिचड़ी लेके आए, मिठाई उठाई रेडी रखे रहे। अरे, काहे तोरे नैहरे से ना आओ तो हमरो नैहरे से ना का, हमार भाई प्यारा प्यारा खिचड़ी लेके आए इतना दूर से। हाँ भैया, पानी पी ले और जा। कहाँ जाए? अरे अपने घरे जाए। काहे माँ भाई रहे भाई तोहार भाई रोटी तोरे काहे ही? ई कौन तोहर कहे के बोली भाषा आटई? पी ले भैया, आरो के पानी है, तोहरे हियाँ कभऊ न पिए होबा ना, गड़ही के पानी, तलहा के पानी पी पी तू सब। हे दीदी, ढेर जिन बोलू। मशीन हमरे नैहरे से आई रे, हाँ। हे भैया, इन्हें समझाई लेबा कि नहीं? हे भैया, चाहता ना तो तोहऊ दे देता अपने बहनी का आरो मशीन, लेकिन तोहरे से तू छुन्नी छाए रहा था। चुप रे। देखा था ना कितना बेइज्जती करती हैं हमरे भाई के सामने। अच्छा तो हूँ। हे सैया, आई 1 मिनट, तू जा गाय कोर नाई दे, हम थोड़ा हाल चाल ले लेई। जा। हे दीदी, देखा है, तनी भल हो तू ना। नहाई। जा। समझू, अगर इतनी भल हो तू ना, तो अपने माई बाप के बीच में अकेला ही बिटिया रहो, चाहे तन तो झाली झाल खिचड़ी भेजो दिन तो रही। हमरे ओरी कुल होत नाई। हाँ। हे भैया, आई मिठवा खाई भैया, द जौन बचब हम खाई लेई। इहे तो मिठवा देखे बिना हम तरपत रहे कहिए के। राक्षसी नहीं भैया, अले जाने। ले, जर जाए तोर मीठा, ना खाब ले। पनिये पी भैया। हाँ, ला पिया चापा। कैसे तू इन्हें झेले तू घरे में? अरे चुप रहा, हमार जीव जानत है, राक्षस। अपन मोबाइल पकड़ा। काहे के? एके काम बा। नाही ने। अरे। ई का करती यहाँ? देखी तनी। सुतारे तो से ना बैठा जाए। है ना, वो नहीं देखी खाली। तनी देख ले तो कट जाए। नहीं, नहीं, भाई घरे, अब भाई घरे में देखू। घरा में देखू ना। अरे नहीं है बा, घरा में, घरा में। ओहो, इही बिदा तू सड़िया नाई देत रहा भैया। उ का भने? का भा? हमार मम्मी यार बहुत फटाफट सामान दे रही, जल्दी आने रहे, हम चला आए ऐसे ही। अच्छा, नहाए रहे हो ना भैया, नहाए नहाए जल्दी। हाँ, अब इज्जत तो बताहू ना अपने भाई के। हे पड़ोसी। अरे चुप रहा दीदी। अरे बताई सबके कि नंगा ही तोहार भाई आई गया बाबा। नंगा का, चड्ढी त पहिने बाटे, ऐसे नंगा ना चले आवे, समझू? हे बहिन, हे देखा, हमरे देवरानी के नैहरे खिचड़ी आई बाबा, आई बाबा। बोलाई तनी, जब ले डंकन पीटे मजा ही ना आए। तोहरे एक के पैंट ना आई आठ भैया। मजे के पैंट बा, जल्दी आन रहे। अरे तोरा कमन जल्दी लाग रही। आ त कुछ देबू तो पी। हाँ, पर्दा डाल देला, इज्जत तो बचौबे करबू। चला सही भाई, एक चीज और हमें बोले के त मिल गया, सड़िया देखी। का देखबू? तोहर भी तो ना लिया है। एक मिनट, एक मिनट। नाही, तोहर साड़ी ना है, तोहर पहले रुक। अरे मुरी मैया, हाँ, जेठानी के साड़ी दई जात है, ई हमें बिदाई में छठी। नाही, तोहर बिदा नाही आवे, चला छोड़ा। ये हमारे बिना हमार महतारी भेजे बा साड़ी। तोर नैहर वाला कबो जुहानी एक बीता कपड़ा हमें दे होय, तब जानी। का भैया? तोहरा यहाँ ये कुल रीति रिवाज तोहार है? नाही, हमरे रीति रिवाज नाही रहत है। तोहूँ के चली साड़ी दे, कहाँ से आए इतना? नाही, जना इनकर मन से तू कमाई, हमारे नैहरे कमाई भेजता। इही की नाही तो हऊ बकुला भाई। तो ऐसा ही है हम। इतना पैसा होता अपन पैंट न खरीद लेइत, ऐसे ही दौड़ाइत। हाँ। चक्का पोल खोले तो हम करे आ गई। पैंटवा त मजे एक बार बिछड़ गया जल्दी जल्दी। हाँ, चला, कौनो बात ना, हमरे भाई पैंट जितना है ना, उतना तोहरे घर के सपने में क्यों न पहिने होई। सही कहे। नात रिश्तेदार। अरे छोटकी, तोरे ऐसे ही धुआं फुटा रहे, तोरे नैहरन वाले के। इहे भैया कहे बियाह के बाद दोंगे में कूलर देब, कहाँ दिहे कूलरवा? ठंडी में का करी कूलर, गर्मी आए दे देब। हाँ, दे देब। नहीं भैया, काहे बिन दे कूलर? केथा बिन कूलर दे? आ काहे दे कूलर? तू ओकर मलकिन हो, तू हमार माई हो, तू हमार सास हो। ढेर बोलू जिन, मैं भाई सब तो धोई देब कुल इज्जत। देखत है, एकर गाले देखा कितना चलता। हाँ, नगद तबा गाला, हम तो 20 साल से देखत ये कुछ सिखाए के भेजे है या? बढ़िया आइन। हुआँ क्यों भी क्यों घर रिश्तेदार दुआरे आ जाई ना, छेक के बैठ जाई, हुआँ खोले लगी ओकर पोल। जैसे आज दुनिया भर के माई बन गई बाटिन। हाँ, झाँक लो हम का हुआ। पेड़ा ओड़ा ताइन हो। आई बाटे उनका बिदा खोलत हऊ तू। एक मिनट। पेड़ा आइब हो। खोले हऊ त एक खाई ले पेड़वा। पेड़ा। जाए दो, इतना नगद कबहू नीक देखे ना बाटी, नाखिन से पचे ना उनकरे पेट। पकड़े रह रच के देखी और काऊ आइबे। रुक जे, तोका पता। ले भैया, पकड़ तो। तोहरे घरे से ना आई का कुछ? हे, तोर माई कतौ गई रही दुलहिन, देखो पाहुर पाए से देख, इहो दे दी। नाही, हमार माई कतौ पाहुर ना पाए, हमार माई बान्हे रही, समझू? स्पेशल अपने बिटिया बिना खिचड़ी या, समझू? अरे इनकरे घरे से तू हऊ ना आई। हाँ, दलित रहा इनकरे घरे वाले, कबो आँखी देखे आई का? मरचा नावा बका। यही देखा थे अपने बड़की दीदी शहर में रहा जिन, उन्हों खिए खिचड़ी जात है, लेकिन इनकरे सब खिए मंगता है सब। का छुआ जी, बहुत महंगा। टेरीकाट, फुल टेरीकाट। हमरे यहाँ से प्योर फैब्रिक। ए भैया, फैब्रिक के माई जौन बोले चली यहाँ, उहे ना कहत कि लंगूर के आगे अंगूर देखावत कहत खट्टा बा। आ, तोहार भाई आवत है। अरे, महंगा महंगा लइके आवत है। अरे, माई, हाँ। कहाँ है रे? अरे। अरे, चार चक्का से अरे बाप रे, हाँ, तो हमरे हिंगे से जब आए ना, इतना, इतना आए, तो कहाँ बा इतना, इतना? इहे तो लेत हुए इतना, इतना। यही तो देवरान जेठान धवा बा। नाही तो तू केहू के जोन है बहिनी के बेइज्जती करबू, कोनो भाई आए हमें इज्जत दे चाहे हला, ला, हला, ला, ला चापा। ला चापा लेड़ुआ पेड़ुआ आपन, बस। आई रहे तो इतना इज्जत करे चाहे धोती खोल देन पहले ही। बताओ, पैंट खुला रहत का बेजाय भाई के? ई तू पहले बताओ, सब बात छोड़ा, तोहार पैंट कहाँ चला गवा? कहा था जल्दी जल्दी नहाए के निकले, शर्ट पहने ऐसे निकल ले। इतना कौन जल्दबाजी रे, तोहे देखान नाई कि हमरे तन के कपड़ा बा कि नाई बाटई? बेइज्जती करवाई देहा लिया एकरे मोटकी के सामने। अब चार जने जाए गाए कहे कि जोन ओकर भइयो आए रहा ना, बिना जोन है पैंटन के चला आई, चड्डी पहन के आई। कई देवाए दे, अपने दे दे पहन ले। अपने दे दे पहन ले। 10 सामान वामान ले चली अंदर। हाँ, ये साइन जल्दी, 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 जल्दी सब खोजे लागिन, जैसे एकरे बाप के माल या कुल। खाना ना खाबा? ले आई। हाँ, चले। आवा। पकड़े रही। अरे छोटकी कतौ देखात नाई ने, ओकरे हियाँ से चूरा आइ रहा, हम कहे रची चाँप लेई। चूरा बड़ा दिन होइ गवा, हमार शहर में घर बा, जल्दी मिलत ना। अरे वाह, ताजा ताजा, बड़ा स्वाद बा। कहा, हमरे घर के चीज तोहन गंधात रहन। चोट्टी निया उ नाही तऊ। आन के गुरगिया सगुन बताओ, अपना तो कुकुरे से चिथवाए फरवाई, होई हाल बा। चटनिया कहा दी तोरे घर के ऐसे इतना नीक खराब आई बा। हे लड़ुआ कैसे आई बाटे? हे चूरा गन्हात, अब ना गन्हात महकत। आ इतना खाई शौक रही बताई दियो, तू दई देत रच के, का जरूरत रही तोको चोराई खाए के? ये लड़ुआ का अपमान कइ गाऊ। अरे छोटका रच के ले ले त का भवा? चुप का चुराइ के लइलू? का तोहार भाई हवे, हमार भाई नाई हवे? अच्छा। तोहार माई, हमार माई नाई है? हाँ, हाँ, समझ ले, हमरे नैहरे से आई है। सही कहत क्या है? एकरी दाँत तोहार माई, हमार माई होइ गइन, हमार भाई तोहार भाई होइ गया, अब रिश्ता अपन होइ गवा, बाहर हला, ला, अपन लेड़ुआ। आगी लागे जाए लेड़ुआ लुड़ुई। सारा रहा किरोना बिलबिलात रहा, भुकुड़िया रहा, तबहु हम कहे, चीख ले रच के। कैसे तू हमार लड़ुआ फेंकू? तार हिम्मत कैसे भई लड़ुआ फेंके की? ऐसे ही फेंक दे, का कइ लेबू? लड़ुआ के दाम जाने तू का बाटे? हाँ, का बा? हाँ, इतना महंगा लड़ुआ बाटे, ऊपर से रस चीनी इतनी महंगी बा, तू कैसे फेंकू, कैसे पूछ के? अच्छा, ई बताओ, तोहार एक लड़ुआ लाई ले, बड़ा सो लगी गया बा, और तोहार लड़के रोज लकुरा चुआ चुआ, बिलात बिलात थूक चुआ चुआ, आ, आ, माँ, बाई, बाई, बड़की मम्मी, बड़की मम्मी करत हन, तब दई देत है हम। तू जितनी तेज यहाँ ना। तू जानत हऊ ना हमरे पेट में लड़किया बा। हमार मन कहत बा। लड़किया बा, कौनी और है? टोई लियावा। टोई लियावा। टोई लियावा तो लड़किया हमार मन हमेशा दौड़त है, तू जानत हऊ। रचिक लड़ुआ रहा, चूरा पाए हमके खाई लाई। अब जिन खाना, जिन चापा धरा। काहे बिना तोहका दे दे, यही बताए दे चिउरा, तू बहुत बड़ाई कर, तू काम रे नहीं रख, हमेशा बेइज्जती करत रहत। हाँ, तो का करब, तोरे बेइज्जती न करबे, तोरे नैहर वाले के? बेइज्जती, बेइज्जती जरा सुलगा रहा तोरे ने के। तोरे नैहर के जरा सुलगा, हमरे नैहर का जरा सुलगा, हाँ, का दई देहन? चला जाए। का दई देहन तोरे नैहर वाले? एक है तोर भाई आए, बुआ नदिया गड़ा करिया रोटी तोरता। मारत तो ओकर करिया ये झर जाए। चला ठीक बा, कम से कम हमार भाई इतना ताए हमरे दुआरे चला आवत हिन, उठल बैठल हिन, बहिनी के ख्याल करत हिन, जस तोहरे नैहरे वाले बाटन, कब्बो फोन तक नाई करते। बोलबे? हाँ, नाई कर करबो। बोलबे? हमका मारू जिन। आज जिन मारू हमका। बोलबे ताई? हाँ, बोला। बोल। यार, कैसे मुँह चोरावता है रे? चटिनिया, मारे बाबा जवन ना भगबू। ढेर तोर मारे शौक लगी बा, दिखाई दी का? हे गाँव वाले, एकर भाई नंग बोला जब कहाँ झापत हूँ, लजात हूँ। बोला, एकर भाई नैहरे से खिचड़ी, हाँ। खिचड़ी लेके आए रहा ना। हाँ। नंघाई आए रहा, नंघाई। होइ गया तोरा, हाँ, तोरा तसल्ली होइ गया? देख, हाँ देख, करिवा तोर दौड़ा आवता। हाँ देख, तो चिमिरखिया में से तू दौड़ा आवता, ना चिमिरखी के का कहू तू? तोरे मन से तू कह चला, आवा तू। ए, ले, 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 ले। तू हमें मार। अरे, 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 अरे। मारा भर जाइया ना। कैसे मारा ना भतार गाड़ी। भतार गाड़ी। मारा कुछ ना। अरे। लतवा ला मारब कचर दे मुँहे फाट जाए वहाँ। हम ऐसे लतवा समय में हो जाए भटक जाए। हे करियवा के लाज नाई लागत, मारब तोर करिया ही झर जाए। का झर जाए? मोट के हईन। तोरे भाई के तो जुआन नाई लइके नाई आई, हमार चापा था उलझन। हे का सुटुकियो नदी गाड़ के देख ला। हम अकेले ही संभाल ले दुनो जने के। चल रे। हे, रोटी तो का तो आत है। बहनिया रे लइक बैठी हईन, खाई लड़ुआ, फेर बहाई दीन। अरे, कबहू देखे हुई आँखी तब तो जाना ही, सोचे चली चौपट चेक ले, भक्का से मारी ए, देखा, ढेर बोला जी। गाना बोली, बोली। अपने लड़कियन के बटोर ले हर जाइया। भैया, ते जे, ताई भतार गाड़ी अपने मन से धुक बटोर ले, हमरे लगे आज के बाद ना आई, का हो? मांगे बारे। जात का चुम्मा ले अरे, हम का करे, जा, चल ताई। के चुम्मा दे नदी गाड़ू के। नहीं, हमार भतार तोहर लग सोवे ये रहे का? का करे, हमें सो तोसिया खाए, तब तो दूसरे के लग सोए। ले, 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 ले। काफी बा समझो। हे, ये और खराब लाज नहीं लागत करे। चल रे। तोहरे लाज बहुत लागत है का? एक मिनट। बेइज्जती कइ दू, जाके बताए ना का नहीं घर में। हाँ। कि ओकर जेठनिया ऐसन ब्याटई। अच्छा। राक्षसन कंकाई नहीं है। हमार तो भाई ना आई आवत सस, यही रोटी तो रही। तोहार बाप हुआ ना, बाप ना भेज सकत का खिचड़ी? हमरा ओरी ना चलत। ना चलत का? बहाना बाटे ना चलत। जब ना सही दिए तही ना चलत, सब करे तो। बैठे बैठे मिला जात का होए? लाग जिन चलता है। देवरान जेठान भान हमारे। का ना होई? मारा पैसा ही ना। ए खबरदार हमरे भाई के अगर हाथ छुआऊ तो। तू मेहर गुलाम्मा बाटे, मेहरारू कब्जा ना कइ पावत है। चला, एक ठे मेहरारू हाथे छोड़े यहाँ। हे, तू सार छोड़े यहाँ। हम देख ले, तू हटा यहाँ जा। का हो रे? ए राम, कहाँ भागत है? कहाँ भागत है? बोल। अरे बहिनी छुआ जिन। देखब ना मोटा ना उपादब तो हट जाबू। छोड़ भैया, हम अकेले काफी है, छोड़ तक। हाँ, हाँ, पहले भैया ना। तोरे भाई के थोड़ा बड़ा गांड में खपा दे तू। देख ले, देख ले, गणिये देख बे, देख। चला। छी, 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 लाज शरम कुल पी ना आया है धोई के। तोर बहिन लागब रे कैसे? तोहरे बड़ा लाज बाटे, तो हम तोहार भाई लागब, तब तो हमारी इज्जतिया नाहीं देखू। हाँ, गाड़ खोल गइली, औरे चला आनी, इज्जतिया देखी। आए तौने, आए तौने, तोहार भाई तो हाँ, तो नंगई चला आई होता। तो आई जाब तो का, बहिन है न हमार। देखी तू तोहार भइयो ना कितना नीक आवत, देखी थी। हमरे भाई के ऊपर चढ़बे, चढ़बे हरजइया, आपको का पटकब, कैसे काटे कुकुरिया। आय, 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 आय। चले, उनसे बाज ना पाऊ। हाँ। इनका ना हम छोड़ब ना। अरे माई, ओ माई। हे, हे हरजइया। ले बचाओ अपने बहिनी के, का भा? तोहार मोटाई आज हम पछराए छोड़ब। छोड़ भैया, चाहे हम जीतब, चाहे आज खून के नदी बह रहे। ए, लिया, जो डर लागत, लिया। छोड़ भैया। अरे, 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 जिन, जिन। बाप रे बाप, पहलवान, छोड़। बाप रे बाप, इन्हन पहलवान पाले हैं। एक एकर भाई आए हिजड़ा है, सुहा बाजता। देवरान जेठान फेल है ने करे आगे। मारिन एतना ना, आज इनकर बदला लेबै। रची ढूंढी का खाई ले, इनकर अपार होइ गए माई के। तोर भाई त नंगा ही चला आए रे, हरजइया। कहू, के का? बोल बे। हाँ, तै बोला। बोला पहले। ए भैया! भैया अपना ए भैया बचा! अब आई जाओ चपेट में ना। ना दीदी, गलती हो गई, गलती हो गई। ना दीदी, गलती हो गई, दीदी गलती हो गई। ना, ना, जिन मारा, जिन मारा। ले? नहीं। हीरोइन भाई रहू। हरजइया नहीं, कुकुर एकदम कभौ नाई सोझ होत। एकदम टेढ़ होई गया, होई गया। मार के गऊ ना, भाई तोहर भाई भी कम बोलत है, जाए तोहरे भैया के। अब भाई ज्यादा बोलबू ना, भाई बहन मिल के झोंटा उचार के मारब, वही गिरा हम गिरा। अपने भतारा बोला ले। ओ का मारे तोहार भतारा? हाँ, बाहर डरिया हो जाए तोहर बिन ले। हाँ, दुमुआ का मारे, दुमुआ जेकरा चलाओ सहूर ना बजा। हाँ, तोर भैया का करे जो नंगाई दौड़त की खिचड़ी लेके आए रहा। हाथी एक दाई हचक देना निपुर जिया। हाथी नाई, बैल पाले है, बैल। करियवा। मारा तो ओकर करिया ये झरे। बड़की आइन है। कजनी के यहाँ से खानदान में ई चली आई नाउन। तोहार मेहरो मनसेधुआ बोलाए, मेहरो मनसेधुआ के। चल भैया। पीबू का हमरे भतरा बोलाए दे, पीबू? बोलाए दे। हे हो, यहाँ आवा। यहाँ मत, यहाँ आवा। बोलाए देता है, पी ले। जा अपने भैया हुआ के लगे चाट ले। भतार गाड़व, नहीं त आऊ अब तू मारब नहीं है, लतवा नाय, मुँह में नाय देब, लेड़ुआ चापा तहिन बैठे बैठे। ई नाय करत छी जेठानी के दे दे, ई नाय आई जेठानी खिए से त। बड़की आइन है। ले लाल चाहिए, ले, ले, ले लाल चाहिए, ले। फिर आई गऊ? ले, खाई ले, खाई ले, लड़ुआ चटनिया ले। ऐसे ही मार दे तब हम वही फाट जाए। ले ले करे हऊ। एक लड़ुआ आँखी नाय देखे हईन तोहर दीदी जना। ले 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 करे हईन। देखू, हे आसिल बाप खाई, संझा लड़ुआ बनाउब। भले बेसन न रहे, पिसाना ही बनाउब। बनाउब लड़ुआ। हम देखू आज।